का हो बहू, तोहरे सब यहाँ का करत हो? अरे कुछ खाना वाना बनी कि नाहीं बनी? अरे यही से घूमते रह जाबो, कुछ खाए पी लियो जाए के घर, यहाँ का करत हो? ये सत्ती यारी महीना महीना, ये आमे ओमे नहीं तोर पावत हो जाए के मर्दे, मुझे एक चोरा लाओ, दुई चार ठो अचार बनावे लायक होई जाई कुल। कहाँ मर्दे अचार चोरावे लायक है? यहाँ पर आम नहीं मिलत हो, तू अचार चोरावे के बात करत हो। और आम का कहत हो, कुल पकनारी होई गई एकदम से, पाकी गई एकदम से, एको आमो नहीं अचार डाले लायक है। अब कहाँ से अचार लाई, कहाँ से बनाई? ओकरे बाद फिर तोरे लोग तो आमे के पीछे पड़ा हो, ओकर कति चिंता ना करो यार, हम कहूँ से ले अइबे। अब नाई मिली तो नाई मिली, कौनो बात नहीं, अब अगले साल खावा जी, इतना जीभ हमारे का नाई बढ़ा है, जौन लपर लपर करी, का जान लियो तोरे। हाँ दहिजरक पुतऊ, पूरा समैया खाए लिहा हो, तो ओकरे बाद फिर कहत हो आम नहीं मिलत है, पकनारी होई गा है। जब पूरा समैया कहा खाए लिहा हो, कहत रहन कि जब अमवा के सीजनवा रहा, तो कहत रहन कि जाए के अमवा ले आओ, अमवा ले आओ जाए के, ओकरे बाद फिर अचारवा डाल दी। लेकिन तुहें नाई बिलगात रहा, सिर्फ जाए के दुकानी पहिया गुटखा खाए, बीड़ी पिए, यही कुल करे, ओकरे अलावा और कोनो काम नाई है तुहें। एकरे बाद फिर तू कहत हो कि अब समय चला गा है, अगले साल बनइबे, यही कुल रह गा है का? अब अगले साल में इंतजार करी आमे का अचार का, तुहें कथी हम। ए निक्की, ते देख, ते जबनिया संभाल के बात कर। जब ना मिला टाइम तब का करी? और तू एक अचार का बात करत है, अचार कहूँ से खरीद ना पेबे ना, खरीद के ना खाए पेबे, और तेकर बाद पर साल तक रुक नहीं सकते का? इतना भी जीभ नहीं चटपटात है तहार। और जीभिया चटर चटर करत हुए ना, तो जाके खरीद लियो, या कहूँ कि केहू के मांग लियो जाके। और चटर चटर ज्यादा जीभिया ना करे तो काट दियो हंसिया वाले के, का जान लियो तू। हाय रे दादा, दादा रे दादा, रे ललका जीजी और बड़की जीजी, जुगुर छल्ला, इन्हें सब बहनी, इन्हें सब जाके लेकर अमवा उमवा कुल तूर का अचार भर बनाए डारी। और ओकरे बाद फिर हम ये मरद से हम कचाई गेन, हम कहत कहत कचाई गेन, मने जुगुर छल्ला बहनी और ललका जीजी और बड़की जीजी, तीनों जनी, चारों जनी सब गई अमवा चोरा चोरा लेके आई, बनाए ली। और सुखे भैया भी गए तूर दिन पेड़वा में की, लेकिन एन्हे नाई सफरा, ये दहिजरक पूत मरद नाई हुए, शैतान हुए, शैतान हमरे वो में जनम गा है, हमरे ई मरद बना है हमार कि काव बनाव, काव कहिए काम, ये हम कात कात कचाई गेन। हाय रे दादा, हाय रे बाप, हाय रे बाप, गए, गए हम मरुआ ढारी दहिजरक पूत, हमारा अचार का सपना चला गया, अचार हमार सोनाई कटे, हाय रे बाप। ए, का मर्दे तोरे दोनों जने लड़ाई करत हो झूठे, लड़ो ओड़ो ना, और जाए के आम कहूँ देखो, ताड़ो, ओकरे बाद कोनो बगीचा में देखो, मिले उले तो तूर लाओ, वो कति चिंता ना करो, तोरो मर्दे झगड़ा करा करत हो। तो इसी वीडियो आप एंड कइ देता, नहीं तो तोरे से बहुत बवाल हुआ। तो भैया लोग चैनल के सब्सक्राइब कर ले जाओ, लाल लाल नीचे बटन जलत हुए, ओका दबाई तो करिया हो जाए। तो मिली थे एक दूसरे वीडियो में, और निरवा जब हुआ था 6 बजे तब आई थे, आवत ही वीडियो, और सुबेरो रहत है 6 बजे, सुबेरो आवे लागे वीडियो 6 बजे, एक अथी तैयार रहो, 6 बजे या 7 बजे हो जाता है कबो कबो, तो तैयार रहो। तो मिली थे दूसरे वीडियो में।